आप लोग कैसे हैं? आज हम लोगों की शूटिंग है और हमारे साथ अखंड। हाय। सभी के राम राम, प्रणाम। ज्वाला प्रसाद दिखाई दे। और लगे जाए बतलवाई दे। भैया हरे आज सब इकट्ठा भई है बहुत दिन के बाद। वो सब आराम करते हैं, खटिए बैठ के। हाँ, सब आराम किया जाता है। अब थोड़ी देर के बाद जौन बा हमसे शूटिंग पे आइ गए है। ये हमार से एक धूप भैया बहुत लागत है, घाम लागत है, बिना हम लोग छाहे में बैठ के छाहत है। एकरे बाद प्रयास करते ही आप सब बिदा कुछ बनावे बिदा और अब हाँ चालू हो जाए। भाई साहब हमरे बैठे हैं, देख ले, और एकदम ज्वाला। ठंडात है। बहुत अच्छा नाम बा ज्वाला। नमस्कार मित्रों, आप सब हँसावे बदे अबे मनन करत ही। जाने? अबे मनन करत ही। हाँ, अब बहुत जल्दी आज एक शूटिंग होए वाली हमार सभी का। अब वहाँ फिर लाइव आई थे, शूटिंग में लाइव आउब आज। धन्यवाद। तो आज हमसे सोचत है कि इतना बढ़िया कॉमेडी लेके प्रस्तुत होई। या देखा हमरे एडिटर, एडिटर वहाँ बैठे हैं। और डायरेक्टर, निर्देशक, दिखाई दे। हाँ? और सब कुछ यह ओलर के हैं। शूटिंग करत करत ओलर गए हैं। इनके पेटे में आज चूहा कूदत बा। मुरई के साग खाए रहा का? मुरई खावत का निकरे? भौजी के साथ किए और बिले खाई। आज इनका सोचत है कि एकदम मोछिए पे ऐसे ही मिरोर दे। मिरोर दे, इनकर मोछिए उपारे वाला बनाई दे क्या है का के? ना, उपारे वाला ना, फिलहाल इनका आज बढ़िया से मेहरारू बनाई। कैसे बड़ी चिंता इनका, देखो देहिए गलाए नहीं, इनका देही भर मोछी रह गई। इनका भैया हरे अगर देखत जाबा आप सब, इनके पूरा शरीरिया में, पूरी शरीर में हड्डिये रह गए बा, और झुराए कमचूर हो गए हैं। ये बरवई देखात पूरे शरीरिया में। खाली मोछ बची बे। हाँ, मोछिए बची बे, और कुछ मोछ वाली पदवी हमका संभार उठावा। हाँ भैया, पूरा सेट लग गा बा। सब बैठ बैठ आराम थोड़ा सा कर लेता है, घमवा बहुत ज्यादा बा। हाँ, एकरे बाद तब उठत हाथ गए। बताए ओकरे बाद तो शुरू होए। एकरे बाद देते हैं कॉमेडी बने भैया हरे ना। अभी हमरे साथ काग जाए तो रह जाबा हंसत हंसत। ऐसे प्रयास करब। संतोष पाठक अभी आ रहे हैं। लीक न खाली हो गए। हमरे जौन कॉमेडी के हीरो हैं संतोष पाठक। ट्रैक्टर चलाए के आवत हैं। थोड़ा सा रहा कुछ जोते उते के। खलिया जाता है ना, खलिया जाता है, आवत हैं। और और बाटा भले? हाँ, ठीक बा। बहुत जल्द ही आप सबके बीच में हम और लेडीज की भूमिका लेडीज ही निभाएंगी। भैया, एक खुशखबरी बतावे वाला है। ये समस्या दूर हम लोग करे वाला है। और एक बहुत बड़ी समस्या रही मेरे से पास कि लेडीज व्यवस्था ना रही, असली हो, नकली ना। असली। असली तो व्यवस्था। ज्यादा ना, 2, 4, 6 दिन में प्रस्तुत हो जाए। आप सब सामने एकदम ओरिजिनल लेडीज के रोल जौन बा है, ओरिजिनल लेडी करे। ई सब व्यवस्था हो चुका बा है, बस जल्द से जल्द आप सबके सामने लियावा जाए, आप सब आनंद लें। प्रस्तुत होए। और गई ट्यून लगाई रही बाटे, देखा। और कुछ मंथन किया जात बा है। 5 मिनट बाद एक कॉमेडी छूटता आप सबको। ज्यादा ना, 5-7 मिनट लागे। आप सब देखिए, एक बहुत बड़ी मजेदार कहानी, एकदम हंसत हंसत आप सबके हालत खराब हो जाए। बस 5-7 मिनट के बाद आप सबके बीच में। चल, दिन खराब हो। नहीं, ऐसा कोनो बात ना है ना। बताए दे कि प्रयास करब कि दिल खराब हो जाए। नहीं भैया रे, प्रयास यही बा कि लीक ना होए। लीक ना होए। इहाँ क हालत तो खराब होया जाए हर हाल। अबे तनकर वैसे हालत खराब है, झूल गए हैं। हाँ, देखें, उलर गए हैं एकदम। भैया हो, आप सब ऐसे ही हमरे से के चैनल के प्यार और दुलार दें, और बहुत मेहनत होत है वीडियो बनावे में, और घरे से बहुत कुछ सुने के पड़त है हमरे से के। हमरे बड़ा भैया ननकऊ सिंह उर्फ अरुण कुमार सिंह भैया हैं, बैठा हैं, संतोष पाठक, ज्वाला, हमसे प्यार से उनका ज्वाला कहि बुलाइत है, और कमलेश मौर्य जी हैं, हमारे भाई साहब हैं। मास्टर। टीम में हमारे लोग, बहुत सारे लोग हैं, बहुत लोग कैमरे के पीछे भी काम करते हैं, जिनको आप लोग नहीं देख पाते हैं। वो बेचारे कुर्सी लगाना और किसी को सजाना बजाना और सब कुछ करना, बहुत से लोग काम करते हैं। हम लोग सुबह से ही थोड़ा इसमें परेशान हो जाते हैं और समय से भोजन भी घर पे नहीं हो पाता, स्नान भी शायद कभी-कभी लेट हो जाता है। और सुनहु के पड़त घरे दुई बात, सबके पारी के पारा पर अपने घरे। लेकिन बस आप सब खुशी रहें, प्रसन्न रहें, आप सबके ऐसे ही हमसे प्यार दुलार आप सबके मिलत रहे, हमसे मिलत रहे, और हमसे मेहनत करके आप सबके बीच में कुछ न कुछ दिखावत रही कुछ। बस ये हमार से कामना बा, आशीर्वाद हमेशा आप सब हमरे चैनल के और हमरे सब मित्रन के दें, और चैनल के सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करिहैं और कमेंट जरूर करिहैं। जो भी वीडियो पड़ी भैया, आप कमेंट जरूर करिहैं, और जौने टॉपिक पर आप वीडियो चाहत हो कि हम फिर बनाई, तो आप अगर कमेंट कर दें, फला टॉपिक पर आप वीडियो बनाओ, तो प्रयास करब कि हम लोग ऊपर वीडियो बनाए के फिर डालब, अपलोड करब और आप सबके बीच पहुँचाउब। और आप लोगों को कुछ भी जौन सुझाव दे चाहत हो, आपन सुझाव कमेंट के माध्यम से हमसे दे सकत हैं, एकदम स्वीकार्य बा। और आप सबके बीच के हमहू से यही बहुत दूर का नाई है, बस आप लोग प्रेम दुलार ऐसे बना रहे, ताकि हम लोग अपन चैनल चलावत रही, आप लोगों के बीच में आनंद लेत रही और आनंद देत रही और लेत रही, दोनों काम करत रही। बाकी मौरी साहब से बतलाई ले, आज मुरई फुआरे हैं मजे के, जौनपुर की मुरई बड़ी लंबी लंबी होत, सब बतावत हैं। हम तो कम देख पाए, भैया हमरे बतावत रहेन कि जौनपुर में मेला लागे सहरवा में बड़के, ते मुरई वहीं आवे, बहुत बड़ी बड़ी 5-5 फीट की मुरई। तो आज इनके खेते में उपरी है मुरई उ। और वो ई कोयरिन घरे ज्यादा लंबी होत है। हाँ, कोयरी की मुरई लंबी होबे करत है। और जा लगे से दिखाओ चेहरा भाई के। तो ये अपने जौनपुर के मूली के इतनी खासियत बा कि हमारे यहाँ एक भोलानाथ सिंह ड्राइवर थे और आरटीओ चेकिंग में राजस्थान बच गए थे। उन्होंने मूली गिफ्ट दिया जज को, जज ने उनको बरी कर दिया। ये अपने यहाँ मूली की खासियत है। भैया हमरे अखंड प्रताप बहुत प्रेम से हमसे इन्हें प्रताप कहित है। ये झुरान चला जाता है भाई ये। इतना झुरान जाता है ये। सब ज्यादा मेहरारू बदे परेशान। हाँ, मेहरारू बिना ना परेशान है। यार, तुम गजब है यार। तो भैया रे, गजब आदमी है यार तू। तो कांटेक्ट किया तरीका। तो जुगाड़ हो। जुगाड़ हो, बता बाबा, अरे, बाकी देखता ही है इनका शरीर का स्थिति बा है। बरवो झरा जात है चारों। कोनो दिक्कत ना, कमी कोनो दिक्कत ना है भैया, ऐसे बात ना है ने। सभी लोग जो है एकदम प्रसन्न है हो। तो भैया, अब सबसे अब विदा लेब, फिर हम कोशिश करब कि आप सब बीच में फिर से आवे के। जौन कमी रहे भैया हमरे कॉमेडी में, आप सब ओका बतइहैं और ओकर हमसे अमल करब और फिर मिलत रहब। तब तक के लिए धन्यवाद। धन्यवाद। शुभ रात्रि, शुभकामनाएं। 5 मिनट बाद एक वीडियो और बस 2-3 मिनट और लागे भैया हरे, आप सब बीच में एक बहुत बढ़िया कॉमेडी जाए रहेगा। नंबर 1 एडिट हो चुका, अब हर चीज एकदम ओके, मसाला फसाला मार सब एकदम रेडी। एकदम। ओके, धन्यवाद। धन्यवाद। गुड नाइट, शुभ रात्रि। कटना है और मैं दे।